तू काहे सुबेरे सुबेरे हमें गरियावत हो? कहाँ गरियावत रहे भाई, तू सोई के उठू का? हाँ, सोई के उठे। आजकल के बिटिया पतोह हइन, अबे तक सोवत हइन, कौनो काम धंधा नाय करत हइन, सब सोई हइन, गोरू भैंस कुल ऐसे बानी हइन, कोयर पानी नाय करत हइन। दुल्हनिया, हे दुल्हनिया, निकल रे घरे में से, भैंसिन कोयर पानी नावे करे के बा, सोई रहा थू दोपहर तक, उठे के हिम्मत नाय बा। निकर बाहरे, काम धंधा कर कुछ। महारानी छोटका जनी सोई है, हम अकेले का करी? बूढ़ा का बोलबो न करी, हम ही बोली, हमारा जीव धरत है। एकदम जीव लोग हो जाता तो ये करा, घर होए कि एकदम जीव छाप दे। भैया दिन भर काम करत हन, भैंसिन गोरुन पानी कोर नावत हन, तोहरे सभी के रचियो लाज शरम बा? कोर ओर ना नाय सकतू, एक आधा दिन में वह चूल्हे बार के बैठी हो, खाना बनाबू तो और कैसे काम? दिन भर सब करत करत थक जात बाटे जौन बा, ये दिन भर सोई है जौन बाटे, ये खाना पीना गोरू बछरू देखई करई के, कुल बान्हा रही करई रही न करिहैं, कोर पानी करई के, दिन भर सोई रहबू त के करे? कहाँ से अपन चार ठे गदेला खियौबू, के कइ के दे तोहई सबके? हम ही करी, उनका बैठाओ। बैठी है, ननहू बैठी रहा, तोहू बैठी रहा, का करे के बा? ना करत जाबू, जिन खात जाऊ। गदेला तोरे साथ चार चार पाँच पाँच ठे बान, तोरे साथ गरजै नहीं, तो हम सभे केतना करब? एक जने बान हवा दिन भर हंसिया, दिन भर काम करही जौन बाटे, गए होतेन कोयर सोयर काट लियाए होतेन, धान निरही जौन हो खेते कियारी में न जाबू त कम से कम घरा कमवा देखा करा, गोरुन कोयर सोयर नाई देवा करा, कुल बान्हा है, टार बांध देवा करा, कुछ करत हू, कुछ करे के चाहे के न्याय। करी इतना चलन तू वीडियो बनाए मस्त। का वीडियो बनाबू? वीडियो खाना देत है, वीडियो बनवे चली हऊ, घरे काम धंधा करबू, वीडियो बनाबू। आजकल ट्रेंडिंग में बाई है। ट्रेंडिंग में रेंडिंग छोड़ा, भैंसिन जा कोर पानी नावा करा। के करे? वीडियो बनाबू लाखों। बड़ी बड़वार हऊ, तू ना करबू, छोटकी के ऐसे करे, तो वही फेर में बाऊ ज्यादा कु करई, हम ना करी। हम काहे के ना करबू? तोरे चार पाँच खवार हन, कहाँ से खियौबू? हम जाते अपने मन से बम्बई अब। अरे बम्बई कलकत्ता जाबू तो अउबू ना कभाऊ, यहीं रहू रहबू। काका बनाए हैं ना जवन हउए। अरे मोरी माई हो, यह देखा, कराही में पानी धई दे हैं, एक झउआ चूल्हा में ऊपरे भर दे हैं, ये गइन कहाँ गइन? हम सोचे चली चाय ओय बना ओय, कुछ नाश्ता पानी कइ ले, और कुछ यो नाय बाटे। पेट त कौनी बेला कौकिया त खाए बिना। अब हम खाई त खाई, काउ खाई, अब हमार दिमाग ना टेंशन में होइ गवा बा। अब अम्मा से बताई, मैं का कुछ वाई। अम्मा कहतिन, "दुलहिन तू छोटवा रहो, कुछ काम जिन करा करा।" और दुलहिन ना करे त मुँहे जूठे न लागे केहू के। अब कुछ नाई बा, खाई काउ खाई। एहर ओहर खट के आई, देही त जरी गया, खाई काउ हम जवन हो गई। अब इनका बतावत है ना। चलत है ना, छोटकी बहुत अम्मा मानत हिन ना। अब छोटकी के फुलाए के और अम्मा के झगड़ा लगवावे ना। अम्मा के तो आज खूबे उनका चाय और कॉफी और का कहे जाते ब्रेड पकौड़ी खाती ना, पूरा छनवाऊ वहाँ जलेबी के नहीं चले। ये बुढ़ना बहुत पतोह मानत हिन ना, हमें ना मानत। बताऊ, वो बहुत वही मानत हिन ना। कहो हे दीदी, का छोटका? चूल्हा में लकड़ी डाल के तू घूमत हऊ जवन हऊ गई। चूल्हा में लकड़ी डालत है, गई रहे बूढ़ा बोलाए रही ना। हाँ, बूढ़ा बोलाई ना, जन तू सुबेरे सुबेरे हमें भूख लग जाता, कुछ नाश्ता पानी चाहत है कि ना चाहत है हमें? नाश्ता तो आग लाग जाए, पहले बतिया सुनबू? का? बूढ़ा तुके खूब गरियावत रही रे। अरे, का हमें गरियाई? अम्मी इतना हमें मानत हिन, गरियाई काहे के? मानत हिन जाए, माना पाना अलग जाए। तोहई कहत रहिन, ओका पाए झोटवा लतियाइब, नैहर से कुछ पाए ना, कुछ चोराए के अपने भैया भौजी के लेके आए, कहत हम अपने नैहरे पाए है। खूब झगड़ा करे, खूब से बतावत रहे, हमके जाते माँ छोटकी माँ तो बहिन लागत है, देवना माँ बहिन लागत है ना, हम चलते छोटकी से बताऊ, और तैना मन बतरीन मन, हम तो जात है जे। हमें लागत ना चढ़ावत यही। हम चलते ही अम्मा से ना पूछ ले का, हमें गरियावत रही, ऐसन हो ही ना सकत, हमें गरियाई ही। अब्बे चलते ही ना, हम अम्मा से पूछी था, काहे हमका गरियावत ही। कहो अम्मी हो। हाँ, बोला। एक बात पूछी? पूछा। तू काहे सुबेरे सुबेरे हमें गरियावत हो? कहाँ गरियावत रहे भाई, तू सोई के उठू का? हाँ, सोई के उठे, रात भर बहुत मच्छर काटत रहा। सोबू तब तो बोलबे करब, जौन है उहो बोले जौन बा, कहा तो नहीं बहुत मानत हूँ, तोहे कम मानित है। चूल्हा में तबे देखत है लकड़ी डाल के। इतना हम मानित तब जौन है कहत है ऐसे तू। अब माना तू कहत हऊ सही है, लेकिन अरे वो झूठ बोलत हिन तब का करी बतावा? तोहू काम धंधा कई लेवा करा संगे लपटियाई कोन के। करी त अम्मी, वो हमें कहत रहीन ना कि जौन हऊ अम्मा कहत रहीन त अपने भाई बापे के महतारी कुल गहना चोराई चोराई लइके आई बा, तोहे खूब गरियावत रही सुबेरे सुबेरे। अरे कहा जे तू झगड़ा लगावत ही, उनके कहे से का होए, हम तोहे ना कही, तोहे इतना हम मानित है, काहे के तोहे कहबै? तबे अम्मी हम सोचबे करे है कि अम्मी हमें इतना खुदई मानत हिन, ऐसन कहीं नाहीं सकतीन, उनके बात के भरोसा नाहीं किए। कहब, तोहे कुछ नाहीं कही थी। यही नाते हम डायरेक्ट चली आए पूछे। हाँ, भले चली आऊ कि नहीं, तो रिस लागत जौन हो, बाद में कुछ कहतू, बुढ़िया ऐसे कहत है। ऐसे पूछ ले, दूध के दूध, पानी के पानी होई गया। अच्छा होई गया, पूछ लिहू। हमें लागत ना उ जरत है, जवन तू हमें इतना मानत हो ना, उ जरत ही। खूब जरत हिन की। उहे कहे जौन है उठ काम धंधा कई लेवा करा, तोहरे खवार बान खाना पीना बनाई लेवा करा, कई लेवा करा, कहत है उन्हें ना कहतू, उनहु कहा करा। उहे बोली नहीं है, का करी? और पूछो ना है, हमरे कितना बाइन हो, अब बतावा खवैया उनकर, और उनकर आदमी, ओ चार ठे लड़किया, हमरे कौन खवैया है ना, चाहे लेट उठी, चाहे जल्दी उठी। ना, बतिया सही कहत हौ, लेकिन तोहू कई ओई लेवा करा काम हो, मुँह अकेले रिसियात करत है। हाँ, अम्मी। सबेरे सोई के उठबू त के तोहे दे बतावा? अम्मी। सोई के उठबू तनके सबेरे उठ जावा करा तोहू। धीरे धीरे आदत सीख लेब ना अम्मी, करे बिना। नैहरे में ना सीखे रहू का, यहीं आऊ सीखे? अब पढ़त लिखत रहे तब अम्मी हमार बियाह कई दिन, अब का कितना सीखी त अम्मा। सीख के आऊ अब की कारी जाऊ। ठीक बा अम्मी, गुस्सा जिन ना, चाय वाय पियो कि नहीं? चाय वाय के दे बने को सियान है, बोले जौन हो बिगड़त है इनका, चाय पानी देई है। तू सोई के उठत हऊ दोपहर, तोरे समझ में आवे के चाहे। हे अम्मा, बताई, गुस्सा जिन अम्मी, हमार अम्मी फोन करे रहीन, कहत रहीन कि अपने सास को गोड़ ओड़ दबावत हो। अरे गोड़ ओड़ तू सब रहा दबावे के, अपन काम धंधा करा, गोरू बछरू देखा, धान में खाड़ इतना रहा निरियावे, केहू ना जाऊ, दिन भर एक जने खर ओइसे अम्मी, हम अपने मम्मी से कहे ना। सभे करी, कितना करब बतावा। अपने मम्मी से हम सोई के ना उठी, तबई नहाई लेथिन, बार ओर बांध लेथिन। क्या? तोहार माई करत होई ऐसे आई। तोहार भौजइया कुल सोई रहत होई, तोहार माई करत होई, तो ऐसे हमहू आपन, तोहू सभी हमसे करवावा, का करई बा? नहीं अम्मी, तू सभी सोवा, हम करब। अच्छा, सॉरी, गलती होई अम्मी। अरे गलती क्या मानबू, गलती गोड़ ओड़ दबाई दे, पिरात। हाँ, जा अपन काम करा, जा नहा धोवा, बनवा खा, जौन हो गई हमरे पेट दिन पे, जा। केस बिगड़ा था। अपन लड़के सड़कन देखत जात जा कि तू सब का हमरे फेर परी हो, हम सब खाई नहाई चाहे ना खाई नहाई, गोरू चार ठे बान्हा हन, कोर पानी नहाऊ, खियाऊ गोरू, खाना बनाऊ। जात है ना। जात हऊ। बड़की दीदी सही कहत रही। जौन हऊ झगड़ा करत हई, तू हर बाऊ सोई के उठत हऊ, का करी बतावा? रतिया भर मसवा बहुत काटे से। काटत हन, मच्छरदानी लगाए लेवा करा जौन बाटे। मनसेधू का दिन इन्वर्टर लगाए दे, यूं ही हवा ला खूब बल भारी। हमरे सब भरोसे कई दिन रहबू। लेकिन अम्मी, हम बूढ़ा के भरोसे रहब। जब तक तू सब है ना, तब तक हम आदमी से ना, हमारा आदमी थोड़े कमाता, बेचारा कितना चलाए मार खर्चा। तो वो दुकान ला सोवा, तो बूढ़ा बुढ़ऊ लिए ही तोहे देही खाऊ। अच्छा ठीक बा, गुस्सा जिन, हम जाती तोहे चाय लेके आई। चाय पाय जिन लियावा, जाए अपन देखा, नहा धोवा, काम धंधा देखा, उरी सियान बाइन कहत है, नहीं ज्यादा मानत हूँ। और तू बाटू से फलाइ चल देबू, जौन बाटे के के, के के कही। अच्छा, गुस्सा जिन अम्मी। हे दीदी, हे, का करत हऊ? ई का है? तोहई बिना जूस बनाए है, बहुत सुखवा पकड़े तोरे ने। केस गुस्सात हऊ? इतना हमार किस्मत खराब, और बूढ़ा खिसियात है, नेहर तू खिसियात हो। अरे रे, कहिया से तोरे पर बूढ़ा गुस्सा लगी। रोज तक घी तू पियत रहू, अब एक बूढ़ा गुस्सा लगी ना। बोला का हवे? ए दीदी, पहले सुना। बोला। हमका कहत यही ना भाई, तू सोई के उठत हऊ, बतावा, इतना हमार माई बाप दहेज दे देन। सही रे? हाँ। अम्मा तोरे पर गुस्सा नहीं है? बहुत है दीदी, इतना गुस्सा नहीं ना, हमका रोवाई आई गवा। हम तो बड़ी खुशी की रे। अच्छा नहीं। हाँ, तू खुश रहबे करबू, हमें बिगड़ गए ना, खुश रहबे करबू। नहीं अम्मा, ऐसे ना है, तोरे पर गुस्सा आई गई। बहुत है, खिसियानिन कहत हइन, करे, हम कहे जाते चाय लेके, कहते, "अरे जा, पहले तू नहा धोवा, चाय रहाई दा, चाय के भैंसी गोरू के कोयर पानी करा," ऐसे हम कर जाते हैं। ये तो नहान है छोटकी, बसात सर सर, तबई अम्मा कहीं न जन है पहले। तोहरे दिमाग बा कि नाहीं बा? हम ना बसात है, जौन हौ भैंसिया। तोहार दिमाग खराब बाटे, उ जौन भैंसिया के सरिया पिछोरवा बा ना, उही में से बास मारत, हम ना गन्हात है। करे हम रोज परफ्यूम छिड़की था, ते हमें कहते गन्हात है, तोका शरम आवत या? अरे तो बड़ी है हम, तैनी मार दे। हाँ, बड़ी हूँ ना, तो जैसे करबो वैसे पाबो। अब बता देत है, ओ जेके महतारी समझत रहे, वो कच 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 हमका भिड़ाई देत है ना, वैसे तू जौन हो बोलत हऊ। सही बिगड़िन है। हाँ। कहते जा भैंसी कोर पानी करे रहे दे, हमें हमरे बुढ़ऊ देखे ताके हम बूढ़ा बुढ़ऊ रह लेबै। अरे राम रे, यही बिना खात रे बूढ़ा गुप्पा ज्यादा जिन फड़फड़ा। फड़फड़ानु तब बूढ़ा तोहन लेके अघवाई दिहिन ना। अच्छा बताओ दीदी, हम काउ करी, तई हमका बताओ ना कुछ बुद्धि। तोहई बताई ना, एक काम करा। हाँ, ई गड़हा में जाई, कूद के मर जाई का? पागल हउ का? मर जाऊ, हमार देवरवा का करी? हाँ, दूसर बियाह कइ दू, हमें सब देख के जरते रहत ही घरे में। नहीं, क्यों ना? अम्मा भी जौन झुरकी दाल बनवा जाई हमने ना, अपना खा जाई, और जौन है भैंसिया का दलिया, जौन भैंसिया बियान बा, ई भैंसिया वाली दलिया अम्मा के दे देवा जाई। जब अम्मा भैंसी वाली दाल खइही ना, त अम्मा खुदिये सोखंडी हो जइही, और खुदिये टिड्डिया के मर जइही। अरे, तुही लागे तोहे खपच के मरहू लगिही बूढ़ा। अरे, त हम थोड़ी खाना ले, तै ले जाबे खाना, खा ले जाबे। हाँ, त हम ले जाब, हमरे ऊपर चढ़ रही, तोहरे ऊपर, बड़ी चालाक हो तू, अपन जीव बचावत रहा तू। अच्छा, हम तो अपने में से सदी मैं, तू रहा, बाय बाय। चल भैया, चल, हम जाते अपन बेटा बेटी लेके, तू ही रहा। कुल मारे ले आए हैं ना बाबू ना, बम्बई जाई देखा, यहीं बूढ़ा में चूल्हा पे खाना बनवाई। बताओ, हम इतने स्टैंडर्ड घरे के रहाई वाली, गैस पे खाना बनवाई वाली, हम चूल्हा पे खाना बनाई, वही भट्ठा में मड़ई में के जाए? हम तो, हम करे को ना, हम एक दिन आग लगाई ना, काड़ी बार दे, कुल भर बुताए, हम कुछ करबे न करब। एमे बिच्छी सांप कुल डोलत, वहीं देखा कितना डर लागत, के ये डंस के मारे, हम न रहब। अब हमें तो बहुत डर लागत या, हम जाते ही नहाए धोए के ना, खाना पीना खाए लेब, अपने माँ फोन लगाई नहीं, अरे अपने भैया के बुलाई लेब, मऊ चली जाब, हम रहब थोड़ू नहीं है। बूढ़ा के बहुत सही जानत रहे, बूढ़ा हमें खुदे देख के जरत ही हरदम जवन हो।